अरे भैया, अभी तक हमरे मेहरारू आई नहीं। ए, कहाँ बाटू हो? बाहर निकल। सुनात नहीं बा का? बाहर आओ। पता नहीं का करत बा अकेले घर पे बैठे बैठे मोटी। ए, बिट्टी की मम्मी। का है हो? अरे पानी उनी लेबू? अरे आ गए, तोहरे इंतजार हम करत रहे, कहाँ? आवा, जल्दी आवा। हे बच्ची पापा हो। हाँ, बोला। तोसे ने के काम रहा। का काम बा, बतावा। बिगड़बा ना, पहले प्रॉमिस करा। चला ना बिगड़ा, पहले काम बतावा। हाँ, हम काम बतावत रहे ना। हाँ, बताओ। देखा, दीपावली नजदीक आवत बा। हाँ। और हमें ना खूब मस्त मस्त साड़ी देवाई देता। त्योहार का पहिने दीपावलिया पे? पड़ोसन के देखा, इतनी मस्त मस्त साड़ी खरीदे, अब्बे हमें देखाई के गबई किहिन है। बताओ, हमें तकलीफ नाहीं होत है? फिगर देखे हउ आपन तू? हाँ, आई हाथी जस मोट भये हउ तू, आ साड़ी इनके चाहे। हर त्योहार पे तोके साड़ी दियावत रही हम। और का ना? और का ना, अबे करवा चौथ गए बा, अबे और त्योहार है, तोके हर त्योहार पे तोके साड़ी दियावत, इतना कमाई बा हमार का? हम ना जाने तोहरे कमाई के, तोहर कमाई कबहू होत हमें भी ना। तो केकरे भी ना कमैया होत बा? हम ना जाने, तो हमें तू साड़ी देवउबा कि ना देवउबा? पैसा वैसा नाहीं बा, जब धान उन कटाए जाए, केहू काटे उटे जा, पैसा वैसा मिले तब ला के देब, ना तो ओ तरह पैसा नाहीं बा। माई बहिनी बिना फट से आ जात है, हमें बिना तोहार जर जात है। ई बतावा, तोहरे बिना कमात हैं, माई बहिन बिना कमात हैं, उ सब तो चला साल भर में, 6 महीने में एक बार देत हैं, तोके तो हर त्योहार पे साड़ी, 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 साड़ी के सिवा और कुछ नहीं तोके सूझत है। हाँ, तो साल भरे में दुइ दइया अउबो करत हैं, तब तू दुइ दइया लेके, हम तो 24 घंटा तोहरे संगे हैं, तो लिया के दे। हम कुछ जाने तो आनित नहीं। कुछ जाना चाहे जिन मान जाना, तू जा पहले घर में आराम से खाना वाना खा और आवा तब, ठीक बा? जब तक हमें साड़ी न देवो, तब तक हम खाना न बनाब, जा अपन बना के खा। बनावा चाहे जिन बनावा, हम अपने हाथे बना के खाई लेब, जा। लज्जा नहीं ते। जाए जना हम पड़ोसी से मांगे साड़ी। अब हम पड़ोसी 2 दिन बैठ बतिया ले, मुंह में इनका सुलग जाए कि इनका मेहर दूसरे से काहे बतियाता, फुकौनी के। पड़ोसन के देखा, इतना मस्त मस्त साड़ी हमें देखाए देखाए गई ना, वो तो दीपावली पहन के लपकाई झपकाई, हम तो खाली देखते ही रह जाबे। हम तो जाए सबके सामने इतना बड़ा बड़ा फेंक देइत है कि हमारा आदमी ये देवावत है, वो देवावत है, बोल दे, देखा इनका सुलुक गवा नदग्याड़ू के। कहूँ तो बात दूसर तना पटाए उटाए के रखे हैं कि हाँ, हम कोनो चीज मांगे तो हमें बिना पनपनाए लागत है। सुनत है यार, कहाँ चला गई? चलते बूढ़ा से बोलब ना कि अगर तो अपने बेटवा से कहा हमें सामान देवाई है, ठीक बा, ना भाई फिर आपन वो देखा, हमहू आपन देखा। अम्मा हो। का बताई बहिनी, इतना पलकी बोए है कि कुछ खाए पिए खोजे, कुछ भैंसिया खाए हमार। अरे का गिरावत है, ऐसे रहा। और केतना करी खेती बाड़ी, बेटवा बापुने लुंगी बांध के हर सोहर कूदत रहत है। और का बताई, हमर जिंदगिया नरकई भई हो, जानू। केसी कही अपन बात थी, दिल के बात केसी कही। अब लखी बिटिया होते त बोलाए दुखा सुखा कही, वो गई बा अपन दिल्ली गई बा, हम अकेल हई, अकेल हई, केतना दुख सुख सुने कि मनसेधू दहिजरा के नाती बा, पता न कवन माई उहाँ पटाई के बैठा बा, बोलावत है, करवा चौथ भूखी रहे दहिजरू बिन, मेहंदी लगाए रहे। हम कहे चला आवा तो हम ना करवा चौथ भूखी है, तो निभौरू कहत रहे छुट्टिया ना देता, तबेला में हम भैंस लगाई, हम चला, सब चला गन करवा चौथ मनावे। तो यहाँ जे जे भूखा बा तो कहाँ से हम देबै दूधवा, कैसे सब सेमई खीर बनैही? जा निभौरू, अब करवा चौथ ऐसा रहे, अब रहबो न करब। हाँ, जब तू हमें ना सोचता तो तोहे का सोची हम? केले केतना कुल घास देखत हौ, इतना घास कोयर कुल होइ गया बाटे। पलकी मोल के ले आई छीटे है दुई बेस्सा ला। कुछ अपना खावे, कुछ भैंसिए खाई। अच्छा, या और कुल ऐसे चले ना, थोड़ थाड़ बेच बाच देबे, धोती सोती का जे हमें बिना। जानू, अरे अइया का बताई, कुल हमार घसिया हमार। का रे, कहाँ आई बैठे तई नहीं बा? ये कहाँ आई? उठ, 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 उठ। अम्मा हो। रोडे पर रे राम के मन बतावा, रोडे मनई आवत जात होई, मैं यहू तो घर में के सामने रखे है। हमें तोसे कुछ बात करे के है। तो यहाँ बतिया करबू तू? हाँ, तो फिर चला घरे। तो के नहीं जात हर माई? तू नहीं रहवा, हमार माई के जाना, हमारे माई पहुँचावा तू। तो हम यहाँ का जौन बतिया तू घर का तू हाँ, तो आवा, चला। चला, चल थई माई, हम तोहार बात बताई ने। तो हाँ, आज ना खमची धइ कही। का हमें खमचबू? हाँ, खमचे को अपने बेटवा खमचा, हमें का खमचबू? बेटवा खमचा, बेटवा के ना खमची रे, इतना मेहनत से पैदा करे, से पाले है, बेटवा खमचबी ना। हमार माई तो हमें ना पैदा करे, तो हमें तो पैदा करे अपने बेटवा के। चल, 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 का पंचायत कर। बुढ़ाई दइये, देखा रंगे चोंगे, शर्म ना आई गया। बेटवा बिटिया इतना बड़ा बड़ा हो गया, नाना तरुआ हो गया, लगाए ले ही लाल लिपस्टिक ले, ऐश्वर्या राय बन गए इन बुढ़ना। बेटउआ तो बउरा नहीं है, आज नहीं। चला आवत, आवा माई। चला। आवा तू। तू गरू खेते में गरे, हम उहाँ गरे, तू उठा करे ना आवा, तो हम बताइत है। बुढ़वा उहाँ बैठा बा, नीचे बैठ। चढ़िया तू करे जो बैठ जा। उहाँ गरे, चढ़ी गए अपन ओढ़ा लेके चली गए उहाँ। इना कहू एक लोटा माठा ले जाई दे, दे बुढ़िया पी खाई। मारे रहू माठा जोन लेके जाए भाई। अरे हाथ ना आई बाटे। हमरे ना आवत मारे। नहीं, ना आई बाटे। खाए धरे खावा तक थरी थरी खाए ले जा तू। करी तो तब खाई थे, ऐसे ना तू खाए दे, तू तो वही काम का हो जाते तो हम थोड़ा गन्हा रहते का? आइन बड़ी। का हवाई बोला? जाए हम वो काम करे बाटे। हाँ। जैसे तू चमक धमक के रहत हूँ, हाँ? काहे के बहनी भतार दिल्ली कमाता। वो हम ना चमक धमक न रहा। हम नाई कहत ही, बाऊ कमात हन, तोहे पहिनावत हन, वो अलग बात है। सोचा तोहार उमर इतना होई गवा बा, फिर भी ए, कैसे हमरे उमर चढ़ गए रे? कौनो पिटना ना आए। अरे अम्मा, हमार बतिया सुनबू तो भड़क जाता हूँ। माई बन जात हऊ तू हमार। बाबू तोहे देत हन न पहिने ओढ़े बिना। हाँ। तोहरे बेटवा का हक बनत हो, उन्हों को देख चाहे न। अरे तो बेटवा ना देते ना, अब करवा चौथ छह साड़ी लेके था, बिना ले है। छह टके के बिना ले रहन। बूढ़ा के सब कहथिन धोती चढ़ा, बूढ़ा के देथिन। तो उहो चढ़ता ही धैले, कब दे हमें? काहे दे बूढ़ा के? बूढ़ा कौन हमें लिए परोस देथिन? चला ठीक हो, तब अपने बेटवा को महू तब माँ बेटा बहुत नगद कर। हाँ, तो फिर जब हम नगद करे लागब ना बूढ़ा, तब बताओ तो हम की। जहिए तू नगद करे ना, तो हम नलोध था कह दे, नाथ ही देबै हम। जब बुढ़ाबू न, हाँ। तो हम ही रहब, खाना दाना दे बिना। ज्यादा टेढ़ आमा से आपन आदम खराब करे रहबू ना, खटिया जब पकड़बू, "हे दुल्हनिया, रच के पानी दे दे", जहर घोर के पिया दे, पड़ी रहबू मोबाइल। अरे राम रे, सही में जहर घोर पियउबे रे? हाँ, तो हमरे संगा करबू त का करब? हाय रे राम, सुनत है और राम पड़ोसी देखत है बहनी दीदी, ए है न में जहर घोर पियई, इहे तोरे सब सिखाए हैं। हमरे वो सब के ऊपर तो जाऊ जिन, तोरे बेटउआ के न्याय न्याय बा कि हाँ, खाली माई के हमारे सुनाई। तो कही तू के जहर पियास रे, ते में जियत बे रे, हमरे बे मार हाथ गोड़ चला, ततनी हम तनमन हई, हम कुल सरबस हम पीट बजाई धई देते, धान, गेहूं, सरसई, माटी, कुल हम कह देत हई। और तू हमें चाह पिए वो? हाँ, हम तो खाली खटिए बोले ही रही, तो हमार इतना सेवा पानी होत है ना, न करत रहित ना, तैसे न टकर टकर बोलतू। तू हाँ, तोहार उम्र सब सास हम हई न रे। तो हमार तय करू, हम तोर करे आऊ। हाँ, तो वैसे रखा करा ना, हमार शौक ना होता। का कमी बात है भी ना। पड़ोसन इतना बड़क बंगल सूद बनवाए दे है, टांगे थाऊ। हला, ला, ले ले, हाँ? दा? हाँ। दा, हमार एक का पहिरे है। अब वाह। हमार 1.5 लाख के बाटे। आई हो, दा मानी सारा। ए, आहिन में जहाँ पियारू का, आज हम अपने बुढ़वा ले फोन लगाऊ, निभाउरू हो, तू कमात के था भी ना है। देखा है, तोहार इहे कमोई बा। पतोह घरे में का करता ही, बड़की पतोह घरे में का करता, छोटकी का करता, आपन गलती तू कभो जिन बुढ़वा काने में डालू। वाह। हाँ, पतोह का करता सुनत है, आज पतोहिया सोई गई ब्या, काम धाम छोड़ के, आए दोपहरिया में टाइम मिले, सोऊ ना। होते ना निभारू, काल करवा चौथ भूखी रहे, आई होते। आए ना आए। भले ना आई। तो से पहले थे सुनाई हो मुन्ना नहीं माई के। भले ना आए। नाती के। जब तोहार बेटउआ जैसे करे, तो तोहार भतरा बुढ़ऊ ऐसे करत हन, तो अच्छा लागत बा? तू ज्यादा कुछ बोलत ह, तोहरा हार गलार हम कूचब, वैसे हम कूचब, जैसे कीड़ा कूचत ह, वैसे कूचब, रुकी रहा। खाली बुढ़ऊ वजह से हमार जिंदगी खराब भई है। का बुढ़ऊ का जैसे जिंदगी खराब भई तोरे? कैसे मेरे बुढ़ऊ का नाम ले ले? हाँ, लेब ने। कैसे? उन्हीं की जिद रहा जो ना आज हम तोहरे घरे में आज शरत है। तोहरे माई बाबू जिद ना रही। हमार माई बाबू नाई करत रहे, समझ गयो? हमार बेटवा, हाँ। और हमारे से जिद से, हमारे से कथा जबरदस्त बिया भवा है, ये तब तो कहो हमार बेटवा को जो नहीं क्यों और सब पसंद ही नहीं करत बा, करत तो नहीं करत। काहे तू बड़ी नगद रहू ले, तबे तोहर थोबड़वा बाटे। बहुत निक निक रिश्ता आए रहन, पर ये कलूटाऊ को हम पसंद कैले हैं। काहे जानत रहे ना, तू बलराम पड़ोसी जानत रहे, तू तनी चाइन हऊ, चा, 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 चा करे लगबू तू। हमारे संग जैसे रहतू तो वैसे मऊ रही अरे तोरे तू संग। कार तोरे लगे घियो पिए के रहे बहनी ना, तब तू न रहबू। तार नाम है आरती हो, जेकरे घरे पहुंच जाबू, तू लगू आरती पढ़े। और का, हमरे संगे जे जैसन रहे वैसे ही करब। हाँ। और अपनो आदत सुधार ला, हमरे संगे ज्यादा तांडव करबू ना, त बुढ़ैया आवे द, जब तक ई जवानी बा खूब दिखाई ले, बुढ़ाई दइया। खटिया पड़बू ना त आरतिया ही रही ही देखी। तोहार जवानी, हाँ। तोहार कुसली हवे का? हाँ। हमार जवानी देखावत है। देखा रखिया, पतोहन से कैसे बतियाता है बुढ़ाई दइया। पतोहू, पतोह, पतोह ला हवे की? अपने बेटवा से कहि द्या, हम जो हमार जो शौक बा लिया पूरा करे ना, तो फिर हमसे बुरा केहू होए ना। काल पासपोर्ट बनवा के बेटवा के दुबई भेज, तब तो हम जा, जा, जा। चला जाए तो सुकून बहू। हाँ, चला। हाँ, तो हम चली संगे। चली जा, करबे करब माई, तू ओइसे देश के माई हऊ। बतावा, ई हमरे बुढ़वा के बदनाम कराता, और हमहू कहा था तोहे जहर दे दे, कहा तोहार जवानी झंड। अरे तोहे तो हम ना का कही जात है, ऐसन हवा खियाई रीना समझ न पाई। जानू चलत है हम बताऊ, मार तीता हम ता हमार बीपी एकदम लो होई गई। और सुना पहिले। का? ओने समझाइल बैठाई के, ठीक है, नाहीं तो हम समझ लू, हम जौन कदम उठा देब ना। हम तो सोची तो दौड़िया ले, चक्कू चक्कर भी ना सिनवा में। वो टाइम I जाए जल्दी, अगर तोहार बेटवा माई के ऐसे करतब रहे ना, तो इहे करब हम। बहुत होई गया। तब तू जा, तोहार हम जुगाड़ समझब, बैठी और सोचा तोहरे बारे में। हाँ, सोच ले बढ़िया कर। एकदम बोर की ना उठा उठा पटक पटक मारी, इनकर हम बुद्धि सही कह दे, बतावा ये पतोह है, इतनी कलापान है। चला बताऊ बहन है ना, चलत है हम। हमार तो एगो मोटकी मेहरारू बा, जब देखा दिमाग खराब कर देत है, ई चाहे, ऊ चाहे, फलाना ढिमकाना, कमाई 1 रुपया के बाटे ना, ई सब कुछ इनके चाहे। का करी, मूड खराब होई गए बा, लगत अच्छा बगल वाली भौजी है ना, चलो उन्हीं के पास चलत है, मूड उड उहे सही करिहन लगत बा। अच्छा, वहाँ खड़ा है। अरे, गाना गावत है हो। का हो जाने मन? यहाँ बाड़ू तू? का हो? केहू देखे से त नहीं आवत केहू देखे ना, वो बगल वाली भौजी जात रही। अरे, रसिया कोनवा होई। अच्छा, और बैठा भौजी, बैठा ना। बैठ गया, बैठिए मो। हाँ, बैठा ना। और बताओ भौजी, हाल चाल? और सब बढ़िया बा भैया, अपन बतावा का हाल चाल बा? अपनियो ठीके बा। अरे, वो हमर मेहरारू बा, मूड खराब कर देत बा। तोहार मेहरारू चुड़ैल है, और जब से वो आई है कुलच्छिनिया ना, तब से तू हमरे तकबे। गलत बोलत हो भाभी, वो चुड़ैल ना, वो हाथी, एकदम मोट का बा हाथी। अच्छा, वो पहले ही अपने फिगर पे इतना घमंड करत रही, करी हमरे फिगर बा, अब और चौड़ी होई गई क्या? एक थरिया तो पहले उ खात बाटे। अरे राम। और जब देखा उनके समाने चाहे, एगो तू ही हो भौजी, तो कबो हमसे कभी कुछ मांगत ना हो, साल भर में एक बार कुछ कहत हो, शॉपिंग वॉपिंग करावे लिया चलते, ओके जब देखा तब ओके सामान चाहत है। आग लगा जाए तोहरे शॉपिंग के, जाओ वहीं अपने मेहरी के देवावा, भौजी के लगे जिन आवा करा। ऐसे जिन बोला भौजी। जा। आया, मेला आई भौजी, भौजी कराई, छुछुआत रही आई। एक तू ही तो बाऊ कि हमार सब हाल चाल, तबीयत पानी का ध्यान रखत, तू मोटकी तो कुछ नहीं समझत बा। नहीं समझत ना, अच्छा बा। और कहते बियाह जिन करा ना, तब तो कहे कि अरे भौजी बहुत नीक बा, देश दुनिया के देखावे के लिए बियाह तो हमें करही के पड़े, तो बियाह करत ले जब होगा जरा मरा हुई। अब बताओ, बियाह नहीं करती तो एगो और लांछन लगत कि भौजी के पास जात हन, कुछ चक्कर उक्कर चलत बा। हाँ, तो भौजी का फायदा मिलता? त तोहरे खातिर तो हम बियाह करे रहे। भौजी खुश हो जाइए। अच्छा, खुश ना यही तो। अच्छा, सब छोड़ा, ई बताओ तो का चाहे? का चाहे? हाँ। आ जौन हम मांगब तू दे लेबा का? हाँ, बतावा। हो, अगर और ना दिहे तब? ना देब त किडनी उडनी बेच के देब। अरे तो किडनी बेच देबा तो ओके बिना हम भूखी ना है, तू किडनी बेच देबा, तू रहबे नहीं करबा, तार तोहफा लिए हमें का मतलब? अच्छा बताओ का चाहे तब? हमें कुछ ना चाहे। देखा, अगर भौजी चाहा ना तो आपन मेहरारू छोड़ दा, जाए, तलाक दे दो का। बात तो सही कहत हो भौजी, लेकिन जब से वो मोटकी हमारे जीवन में आई बा ना, जिंदगी के तहस नहस कई दे बा। तहस नहस होबे करे, अबे क्या, अबे कमाई भव अब ना, अबे ऐसन तहस नहस हो जाए ना, जौन बैठा है ना, तब गोजी नहीं चल बटक टकाई के। ओका देखा, हाथी शरीर बने बा, आपन देखा, जैसे झुरान संठा। लेकिन भौजी बतावा, अब करी तो करी काम? का करबा? भौजी कहा कर रहा पहले? पूछा भौजी से। अरे तब नया खून रहा। देखावटी भौजी से प्यार करा था, नैहरे रही तो का करे चला गलिया ही आवे, छोड़ दे होता 4-6 महीने। माई कहत रहे कि जा ले आवा, ले आवा, और माई वैसे बटवाई की हिन माराई ले आए। उन्हों पहुंचाई दा बुढ़ऊ के लगे। देखा और भौजी, मेहरारू पहुंचाई नैहरे। अगर भौजी चाहत हुआ तब वैसे ना ये भौजी के लगे। और ओ तोहार महतारी ये बुढ़ाई दाई जवानी देखावे, और तोहार मेहर इतनी घमंडे में, और जब तोहसी मेहरी तोर मोर होए, तब तोहे भौजी देखात ही। ओकरे पहले ना भौजी पूछता। अरे भौजी, मोटकी बा हमर मेहरारू, दिमाग खराब कर देता है, ऐसे हम केहू से जल्दी बोलत नाई, बतियावत दिमाग खराब कर देता ना, जाऊँ अपने मेहरी के लेके रहा, और हमका छोड़ दा, ठीक बा? हमहू अब मरे आदमी हन, हम तोहरे भैया के पास रहब। अब तोहार देखाई जाई। ऐसे जिन बोला भौजी। काहे ना बोली भौजी? ऐसे बोलबू तो हम तोहरे बिना कैसे रहब भौजी? हमरे बिन कैसे रहबा? कैसे रहत रहा? अरे का बताई? जब मेहरी से झगड़ा होए तब भौजी घेरबा, और जब तक पटी रहे दोनों जने में पटी बा। नाहीं भौजी, ऐसन बात नाहीं बा। हम तो मोटकी के जब से बियाह भय बा ओसे हम तोके लेके झेलत बाई। अच्छा, ये नदी गाड़ू हमें लेके झेलत है। इनकर माई तो कहती हमार बेटवा एमन का नाम, अब हम बूढ़ो को बता नदी गाड़ू। अच्छा। कमन मेहरारू है बतियात है, अब हम लिया के आए थे ना दिखाई तोहार शकल देखे ना मैं पाप परत, अब तू चला जा हमरे लगे से। ऐसे मत बोला भौजी। हाँ। ठीक बा। कैसे बोली भौजी? तब तो कहा भौजी जौन तोहका चाहे तवन देबी, अब बोले तब ना तो अपने मेहरारू तलाक दे दे, छोड़ दे, अब, तब ना। अब कहा तू ना करेजा बात भौजी कि हमार बेटवा ओमन का नाई दे, अब के सोचा जाए तब। हाँ, आवा, आवा दिखाई। भौजी तोहरे लगे रही। ठीक। और जब तक तोहार मेहरारू रहे ना, तब तक तू भौजी कोरी ताका जी। ओए, कहाँ? पकड़ बेटा, पकड़, काहे? हाँ? कहाँ? परेशान ये बैठा है। आया है यहाँ हमसे लड़ाई, हमसे लड़ाई कई के। बूढ़ा तो चुप ही रहू, एकदम चुप। हमसे लड़ाई कई के आया है और तू यहाँ सौतीन बतियात है। हाँ? ए, तू क्या हो? भतारे के हमरे पटाए हो? हाँ? ना तोहरे भतारे पटाए तो अपन भतार अपने बस में रह। छुट्टो छोड़े सारे के। नदी गाड़ू चप्पल कहाँ बा? तोहर चप्पल है, चप्पल। अरे, अरे, का मरबे? चप्पल है, हाँ? यार, आओ बताए, हमसे झगड़ा करके नदी गाड़ा आई है। ये बतावा। चुप, चुप, बाहर छोड़, बाहर छोड़। हमसे झगड़ा करके आई है। ओके जिन मार, ओके जिन मार। ते काहे मार पर पकड़े रे? ते अपने भतारे के समझाओ, अपने का हम मोहे में बैठी हूँ? हाँ, हम अपने दुआरे बैठी है, तोर भतार मातर है आई है। तो का चिपकाए हो? बोल दो, तू जा अपने दुआरे। शर्म ना आवे, झोटा खुंडा रहती है। लड़ब ना, चप्पलवा का हम नदी गाड़ू ना छोड़ब ना। अरे, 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 माई बच्चा। आवा नदी गाड़ू, मारो तो खोपड़ी उड़ जाए। आवा, तोहरे कुल करा धरा है, इतना मन बढ़ाए हमने, जब ये कुल इनसे मोह लड़ावे के तब ना हमें बियाह करके लेके आऊ है। हे देखा, झूठा जिन बदनाम किया है, बता दे। कम से कम जाए तो लड़कियां हैं, सुधर जाए, ये चीज ये हमहू करी, हमहू कह दे, माँ महतारी कह दे कि हमारा अब लड़के ही है, वो करे पे छूट जाए फिर। चल ठीक बा, आपन भतार अपने बस में रखबो त का करे, भतार दूसरे मौत मारबै करे। तो बैठ बैठ के मुंह मरवलते ही हो, ना का तू कहाँ जा अपने दुआरे। जैसे तई मरवावत है, झोटा खोल कतौ ये दुआरे, कतौ वो दुआरे। अच्छा, तू चुप ही रहो, आज हम अपने नैहर फोन करब, वहीं चली जाब। अब ये दुआरे बियाह कर सभी दोनों जनी। तू के हो, तू बोले वाली? अरे, हमारे दुआरे सट, अब पता नहीं बोलत है। जैसे तो हम मुंह तोड़ देब हम। तो है ना, झोटलिया उठाए पटका भी उड़ जाब। आओ, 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 चल। आवा माई, बड़ी एकर के बात भई हौ। अरे बात तो होबे करब, भतार हमार छिनबू तो ऐसे ही करब। आओ, आओ, तोका बताई। अब धवा देख तो उठा मुंह मार फाड़ जाए। एकर तोर भतार साँड़ का, एकर भैंस है, तबे चारों ओर पर हम बदनाम हमरे बस भतार साँड़े के पीछे पीछे लगी रहत हूँ। चले जाओ, अपने भतारे समझा नहीं, गिराई के मारे जगह। आओ, हिम्मत बा? अपने भतारे समझाए का, जैसे मार दे, हम मार देबे। हाँ, तो उसे बतियावे जिन, जब आवत नहीं, इतनी अच्छी है, उन्हें भगा देवा करा। हाँ, जो भगाई देबे। जो। दुबारा देख अब देख ले है ना, कहा था उल्टा टांग दे पेड़े में। तो यही नहीं, रोज बतिया, जो जवन करे आदत इनकर बन गई, बहुत दूसर रोज भतारे के अपने अपने बस में करे बिना माई। अब कहीं